हाँ, जौन हिसाब से छोले है, हाँ। उही हिसाब से छोला। ओका अगर दरइ को हो तो साफ साफ बतावा ना। अब इनके आधा दरा है, आधा नाही दरा है। ई जब सीजन निकल जाए तब बनौबे, आषाढ़ में बनौबे, जब धान लगावे के समय होई। अगर धान जैसे दराइ ले, हाँ। 26 बीघा जोताई हमरे सबके हाथे छूट जाए। का हो बनारसी? हाँ। का बा, गाड़ी उड़ी चलती है? राइस मिल चलावत है? हाँ यार, चलावत है। तहीं यार गड़बड़ाई गई, एक तहीं यार दरे गए है। हाँ। और ओके आधा धनवा जैसे दरे ना, हाँ। वैसे गड़बड़ाई गई राइस मिलिया। हाँ। तो यार मिस्त्री आए हैं, मतलब ओकर मिस्त्री के लगे फोन करे तो लेबर ओबर भेजे हैं, आपन लगा हैं, बनावत हैं। और यार वो लखत होई यार ससुरी कही का कि आज दुई रोज होई गवा, आए नहीं दरे। काल को बात बताई यार। हाँ। काल हमका ऐसा गाहकी मिल गया, हाँ, हाँ। जम के छोले। नहीं, छोलाए तो हमरो चालू है। ना, हम गए, ओकरे रहा 500 कट्टी। हाँ। कहा, "भैया, हमार धान दर दे।" हाँ। और एकदम साफ होए के चाहे, उज्जर। उज्जर? हाँ। हाँ, हाँ। तो हम का काम करे? राइसरवा के जौन तेज धीम करे वाला होता, हाँ। ओका हम ढील कइ देहे। ढील करे। छोड़ रहा यार। नहीं, नहीं, ढील करे तो गंदा गंदा आवत रहा। हाँ। तो ओकरे बाद उ कहे हमका साफ चाही। वो ढील करे रहे, गंदा गंदा निकलत रहा। हाँ, हाँ। और ओकरे बाद उ जवन है, उहे चौरवा जवन निकलत है, निकाल निकाल के वही हमरे कई डलवा में डाल जात बा। अच्छा। अब फिर उ राइसरवा में डाल जात बा, राइसरवा वाला डलवा में। हाँ। और फिर जब हम देखे ऐसे करता है, तो हम कहे, "हमार कौन गलती है, अपने डालत हैं।" भैया, वो हमरे में देखे डाल, हम पेले रहा, हम कहे पेलवाए रहा, का हो? छोले करे रे। हाँ। हमार धनवा बैठा, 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 बैठा। हमार आधा धनवा धर के वो आधा छोड़ दे है, या कि ई उघल पात आते। अरे यार काका, अबे यार तोहरे यार चर्चवे होत रही हियाँ यार। हाँ। मशीनिया तई गड़बड़ाई गई है यार। दो रोज हो गवा, आधा हुआ तोहका रखाई, आधा हूँ। अरे यार भैया, ये बतिया भाई करते हैं ना यार, मशीनिया गड़बड़ाई गई है और मिस्त्री लगा है, मिस्त्री लगे फोन करे रहे, उ लेबर भेजे यार, दो दो तीन तीन लेबर भेजे यार, लगा है भैया। कब दरबे यार, अब बतावा, हमार कितना हर्जा भैया, नुकसान होता है। काका, लाइन लगी है हुआँ। हाँ। आजकल लाइन लगी है। ठीक है, लेकिन पहलवा नंबरवा हमरे लाग रहा। अरे नंबरवा तोहार वाली बतिया नहीं है, जैसे तोहार सब नंबरवा लागत है, वैसे हमरो सब मशीनिया बनावे के नंबर लगा रहत हुआँ। हाँ। अब देखा, कहे रहन का हो, लगाए हो एक नंबरवा नहीं तो है। हाँ, कहे तो नंबर लगाए देते, नंबर लगाए है। तो कब दरबे फिर? अरे अब ये बन जा काका, ओकर बाद तोहार दर देबे, तू घबरा जिन। तोहार जौने हिसाब से छोले है, हाँ। उही हिसाब से छोला। चलबे। हाँ, तनिको घाटा बाढ़ी ना रही। अच्छा। काका बहुत हिसाब से छोले है हम। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, परेशान ना हुआ। देखा भाई, हाँ। तू कई दिन ऐसे तू ऐसे लफड़ा लगाए परा, हाँ? हाँ। ओका अगर दरइ को हो तो साफ साफ बतावा, नहीं तो अब जौन बतावा हम कौनो जुगाड़ देखी। रुका रहा, हम तोके बतावत है। हाँ। दूसर मशीन बोलउबा। हाँ। तो हम जौने हिसाब से छोले है, हाँ। वो हिसाब से ना छोल पाए तो है। अरे अब आपन तो काम हम निकारब ना, चाहे छोल पावे चाहे ना छोल पावे। मान ला। हमका अरझाए बैठा है तू। अब बतावा। हाँ। धान लगावे के भवा, रोटावेटर बनारसी भैया तोहरे चाही। थ्रेसर गेहूं मड़ावे के भवा, बनारसी भैया तोहरे चाही। तो अब एकरे बिना दूसरे से मड़ाई? अरे भैया, यही अब देख ले, देख ले काका, मतलब कि आधा दरवावत ही, लेकिन हमका चार दिन से अरझाए बैठा, हाँ, आधा दर के। इनके दर के आए हैं, अब दूसरे के तू बोलाए लेबे, उ दूसरे हिसाब से छोल दी। छोल दे, एकदम, एकदम छोल दे। वो एकदम छोल दे, फिर तो हाँ। ये कहबे कहे था कि यार, अरे यार, गाँव देश का तू मनई रहा, तू हिसाब से छोलत रहा। तो हाँ, वो तो खेती संभारे वाला ना बा, ना बा। खेती हमारे सबे संभारे। जौन हिसाब से छोली के कहा के छोल के साफ कर दे। फिर बतावा का करी हम? इंतजार करो। इंतजार करा, मिस्त्री लगा है। अरे तो कब लगाओ यार, बनी तो है मशीनिया कई दिन से तो है ऐसे। अरे यार काका, कहा कहीं वहाँ नंबर लगा है। हाँ। कहा तीन चार राइस मिल खड़े रहेन, कहा चार ठौर बनाई ले तो पटरियन तोहार नंबर लागे। तब वो आए मिस्त्री। अब भाई मामला बहुत गरम चलता है ना काका। अब भाई राइस मिल ज्यादा गड़बड़ा। हाँ। कहूँ पाछा चट जाता है, कहूँ बोरिंग टूट जाता है। अब जैसे तू सब जने यहाँ के कहा कि ओका बनवाओ, कहूँ पानी बुनी बरसे लागी तो हम कहाँ लेके भागब? बनारसी, हाँ। फोन लगा के बात कर ले यार मिस्त्री से यार, काका के यार काम करा। रुका बताई। अब कितना परेशान है। देखा काका, हमारे से मजबूरी है। अब मशीन या मशीनी चीज ही है, गड़बड़ाई गया। अब वो नंबर मार लगाए रहा थे, का कीन जाए? या तोरे सामने देखा, या बतिया देते हैं। हाँ। ठीक है। चला ठीक है। हेलो, हाँ मिस्त्री भैया। हाँ। अरे ल्या काका के बताए द्या यार, बहुत ये हमरे ऊपर यार, बहुत जहाँ पहक जाता है यार भैया। का भा? अरे अब इनके आधा दरा है, आधा नहीं दरा है। और तू जौन मनई भेजे हा हुआँ ना यार, हाँ। वो सही से यार काम वाम नहीं करता है यार, बहुत यार, आज 3 दिन होइ गो बतावत है, ई साला लेट लपेट हो चला जाता, ऊपर से यार काका यार जहाँ कतौ वहाँ है। अरे दू लेबर भेजे तो वही यार। अब देख ले काका, दू लेबर बताओ तो, दू तीन ठी भेजे हैं, लेबर अरे, भेजे तो हैं। बहुत देखत है, कई दिन से लाग है, कब ऐसा है भैया मिस्त्री, अब एक काम करा, हम लेबर के भरोसे एक काम नहीं कराए, तू स्वयं आवा, ओका बनावा। चला ठीक है, हम आपको देख ले, बना देबे यार। हाँ, अब तू स्वयं आवा। हम आउब सबे, आवत आवत अपने गैरेज पे। ठीक है, ठीक है, आवत है, आवत है, आवत है। अपने देखा दुकान पे काका आवा। यार, अबे डायरेक्ट जब बात करते हैं। हाँ, चला ठीक है। अपने दुकान पे आवा, हम आउब सबे आवत है। चला ठीक, बनवाओ भाई, जल्दी से। हाँ। शायद हमारे पानी बरसी। चला ठीक है, आवत है, तू ओका पहुँचा, तू डायरेक्ट। ठीक भैया, ठीक, फोन रखा हूँ, आइए। हाँ। ठीक है काका। चला ठीक है। हम तो लापरवाही नहीं करी काका। आयो रे माँ। नहीं, हम का भाई? अरे, अरे, यार, मिस्त्री अबे आ नहीं का भैया? नहीं। अरे, ये बहुत लापरवाह मनई है का यार, कमलेश भैया यार। अरे यार, कैसे होई यार? अबे भाई, समझ में आवत है यार। इस यार 3 दिन यार होइ गयो, मालूम है राइस मिल हमारे नहीं बन पाते। बताओ, दो दो मनई लगा दे यार। अब यार मनई भरोसे काम नहीं होत, इस हमरे बहुत गुस्सा लाग जाते यार। आ गए मिस्त्री, आ गए। हाँ यार, तो वही आवत है, बताओ, दो दो तू मनई लगा के यार लापरवाही दिखावत है यार, हमें नहीं समझ में आवत है यार, कैसे बनी यार, ओखी से यार मालूम है। मतलब तोका दिखावे काम करता नहीं करता, बेचारे कब से लगा है ही में। अरे तो लगा तो हाँ यार, जब यार बन जाए तो जानी यार कमलेश भैया यार, जब एकदम तो मिला था यार। जब एकदम तोर पोर डाया है, का तुरंते बना दी का यार? हाँ भैया, ई जब सीजन निकल जाए तब बनौबे, आषाढ़ में बनौबे, जब धान लगावे के समय होई। अच्छा यार भैया, इनका समझावा, जब हमका फोन करे तब मनई भेजे ही। अरे यार भैया, बताओ तो, हाँ, 3-4 दिन हो गए। अरे अब इतना सीजन गड़बड़ान यहाँ, उनका बिगड़िया, फलाना बिगड़िया, अरे यार, इनके सामने मनई यार रहन यार, ओके आधा छोले, आधा नाई छोल पाए है यार। यार बनारसी, हम लेबर भेजे ही, मनई काम करता, तोरे सामने देख लगा है, ठीक है? हाँ। हम नहीं, न बने पाए, ओका हम ही बना देबे, लेकिन तोहार कमो आज होइ जाई। अरे हाथ गोड़ सही से लगा के अपन यार बनाई देता है यार। चला आज एक बना कंप्लीट कर देबे। हाँ, कंप्लीट कर ना यार, मालूम है यार, सब पूरा फिजा खराब होइ जाती है यार। आषाढ़ में तू बनाउबे, जब धान लगावे समय होई का यार? नहीं भाई, हमार कामा बना देबे। समझ ले कि ओकरे पास लगभग 26 बीघा खेत है। हाँ। अगर वो धान दूसरे दड़ाए ले, हाँ। 26 बीघा जोताई हमरे सबके हाथ से छूट जाई। जब कह दिन आज बन जाए तो बन जाए। हाँ, तो बन जाए। बन जाए पक्का, हम आ गए ना। अब मैं मान लो सवेरे बेचारे खाए पिए नहीं, मैं लगा दिए यही, हैं? हाँ, आज के डेट में का बन जाए चाहिए। चलो, मेकअप देख लेते हैं, बना देबे। आज के डेट में का बन जाए चाहिए। अगर पंखी उंखी देख ले, हाँ, पंखी उंखी है, क्या ठीक है? बेल्ट वेल्ट सब देख ले। हाँ, सब टाइट सब करवा एक देते हैं। के देख ले, हाँ। सब टाइट करवा देते हैं, एकदम मस्त चावल निकाली। और तई जो भुसिया उसिया गिरा तो हुक सब देख ले, हाँ। चौरो उरो जौन गिरा था। अरे हमारे काम इतना बढ़िया बना दे कि फेल कर पाई। एक काम यो कर यार, तई के एका जो होता छोले ज्यादा। चावलवा छोले वाले जौन पत्थरवा आवत है। हाँ। अच्छा, मान ले हम कई दिन। हाँ। अरे ओका हम एडजस्ट कर लेबे ना, तई छोले ज्यादा यार, नहीं तो यार कहाँ से का निकली यार। बचत नहीं है यार। हाँ, बची यार, कुछ बचत नहीं है यार। तोहार काम है भाई, हमका जी कहे मिस्त्री से कह दे हैं। हाँ, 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 हाँ। ठीक है ना? हाँ। अरे वो करवा देते हैं। हाँ, ऐसे हिसाब से ओका छोल दे। एक नंबर का लगाया। हाँ, छोल दे कि साफ हो जाए कहा। मसाला एक नंबर का लागत चाहिए। कहो मिस्त्री के चेला। हाँ। हाँ। गड़बड़ हियाँ राइसर है, ठोके हियाँ पड़ा है। यार, हम कहा तो मिस्त्री आप हाँ कि हम? तू ही ना है। तब जहाँ गड़बड़ा ना है, वही बनौबे। अरे यार, बनावा तो हाँ, 3 दिन से बनावा तो हाँ यार। अरे तो यार, बनावा। अरे 3 दिन, एका हम देखा थे, 3 दिन ठोकता यहाँ है। अब अबे तक नहीं ठोक पाए यार। बनौता तो एक काम और बढ़ाए पर जा, बढ़ाए यहाँ। अबे सब मिस्त्री हैं तो हाँ कि कौनो यार नरेगा में काम करे वाले तू बुलाए ले है, हाँ यार, हमें नहीं समझ में आवत है यार। अरे ई नरेगा वाला काम ना बाटे कि एक आध दिन भी एक पलरी लेके चला आवे, आप हाथ मजदूरी वसूल हो जाए। देखा था, देखा था कितना लगा है, जहाँ कमी है, उहे करही यार, कि तोरे कहे अरे यार, हमें नहीं समझ में आवत है यार, तू यार देखे यार, एका यार, तोरे जिम्मेदारी पे है आज के डेट में का बन जाए चाहिए। आज हम बनवा देब, कंप्लीट करवा, तब जाब हम। हम चलते जुटे ना। तो पता नहीं कौन कौन लेबर रख दे है यार, पता नहीं नरेगा से उठा लिया है, कहाँ से उठा लिया है यार। ए बच्चा। ठोके पीटे वाले यार, मरे यार, बिल्डर देख ले जा। अरे बस देख ले रहे। बढ़िया से एकदम आज कंप्लीट हो जाए मशीन। हाँ, हाँ, हो जाए। मार खपड़ी चढ़ा। 2 घंटा समय दे बस। हाँ। 2 घंटा में बन जाई। अरे टेंशन जिन ला, लेकिन बाद में गाँड़ ना करे। ठीक है, ठीक है। अरे भाई बना देबा तो ठीक है ना भाई, 26 बीघा के जोताई छूट जाई। अरे यार दिक्कत नहीं है। अरे यार मालूम है। अगर दूसरे से लगा ले तो 26 बीघा के जोताई गए। बस टेंशन जिन ला, बांधत है तुरंत है। हाँ ठीक है, तो कब मिलेगा? नहीं, छोले वाला नहीं बता दे यार कि ओका कायदे छोले। अरे हम खुदे रहबे यार, कहाँ टेंशन लेता है? हाँ, नहीं, फोफड़े वैसे बांध दे, सब तो छोलबे ना करे, पता है, डीजल हमार चबा चला गवा, अब कुछ मिलबे ना हमका। हम ही मिलाई पागल। हाँ, मिला दे, ओका कायदे का। हाँ। ओका कायदे मिला दे। हाँ। समझा? का हम मिलाई, सब तुम्हें बताई ना यार। साला दिमाग खराब होइ गवा यार, यही मशीन के पाछे यार, हमारे तो यार, पता नहीं यार। चल, आज के दिन तो मशीन बनवा दे दी। हाँ, तो स्पीड में बनवावा, स्पीड में बनवावा यार। अरे, और चलते बुला ले, लेबर भाई लगवा दी। आवा, आवा चली। ध्यान देबे ना। हाँ यार, पक्का मिल जाई। हाँ, सवेरे मिल जाए मशीन हमार। मिल जाए, मिल जाए। आवा चली। सही, तू व्यवस्था करे रहा, ठीक है? अरे यार, व्यवस्था यार, तू यार जितना कहा उतना कर दे, लेकिन हमें टाइम पे मशीन तो यार भैया दे दे यार, नहीं देखा था हमें दुआरे आई चार घुड़की सुना के चला जाता है यार। पूरे टाइम मशीन मिल जाए। हाँ, 3 दिन से यार, होइ गवा यार। चलते हैं, बहुत लगा है बेटा। हाँ, लगा है का? ठीक है भैया, जा, जा, जा।